त अब की चलत है सावन के महीना में ना, तोहरो बढ़िया से दुलहिनिया देखब तो। चुए राजा जवानी तोहर जाए से ढल ढल धीरे धीरे मन बहलाए से, त अब की चलब तोहर बियाह रचवाई देब। गोरिया चांद के अजोरिया नियन गोर बाड़ू हो, जा तोहर जोड़ ना बिजोड़ बाड़ू हो। अरे, ई का है? उतरा पहले, उतरा, बताओ। अरे, का भल ले? का भल, का भल, का भल, साथ है? गाड़ी के पसीना मुड़े, मुड़े के पसीना गाड़ी। तोके गाना सूझेला? बैठे बैठे ढेर गाना होता ना। तू चलावा, हम बैठम। चल, रच के दुरिया और हो। नहीं, नहीं, तू चलावा, हम बैठम। अरे, न चलबे, चल, अच्छा। चल, अच्छा, हम चलावत ही, तै बैठ, अच्छा, बैठ। हाँ, चलावा, हम बैठम। ढेर गाना होता है, चलावा तक पता चली, गाना गावा चलावत के। चला। हाँ, देखा थी गाना गावत है, बहुत ना गाना गवैया भाई। चलावा। कजोरा के मेहररुआ बड़ी अच्छी है। कजोरा के मेहररुआ। बड़ी अच्छी। हाँ। अरे, थक गए का? कैसे रोक दे है? बहुत मजा। नहीं यार, रस्तवा भुलाइ गए त पूछ ली। बहुत मजा ले ले पीछे बैठ के। त ये पूछ ली। अरे साहब, मनई ना देखातन का तो यहाँ बैठल हन 2 मिनट। अच्छा, यहाँ है। ए बच्ची, यहाँ बा। नर्रू के घरे जाए के रहा। नर्रू। हाँ। यहाँ बा हो भैया। नर्रू के घर कहाँ हो? अच्छा, नर्रू के घरे जाए के हो तू, हाँ? हाँ, हाँ, उन्हीं के यहाँ जाए के हो। अच्छा, बतावत ही, ध्यान से एकदम सुना, बतावत ही ला। हाँ भैया, बतावा रस्तवा। देखा, देखा, देखा। वहाँ देखा, वाह, वाह, वाह। कहाँ देखा था? वाह, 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 वाह। वह हो? नहीं, नहीं, उ ना हो। हाँ। ये आगे जइबा, हाँ। एक ठे पक्का घर परी। अच्छा, वह हो? उहो ना हो। हाँ। ओकरे आगे जइबा, हाँ। एक ठे खूब खपड़ैला घर बढ़िया के पड़ी। अच्छा, उहे हो? ना, उहो ना हो, उ हमार घर हो। फिर आगे जइबा, एक ठे और पक्का घर परी। अच्छा, उ घर हो? उ ना, उ हमरे चच्चा के घर हो। आगे जइबा, दहिने तरफ जइबा, हाँ। एक ठे छोटा सा मकान हो। अच्छा, उहे हो? उहाँ ना हो, ओकरे आगे, उ तो इनकर घर हो। सारे रही तो। अरे यार, बुझौनी बुझाइबा कि घर बतइबा हम्मा? कि नर्रू का घर पूछत हइला, नर्रू कहाँ है? नर्रू तो हुआ। उहाँ बैठल हन। बतावत रहे तो मार देहेन है। अरे बाप रे बाप, अरे बाप रे बाप, अरे मोरी मैया, बतावा, एक से एक पागल, पगलेट, अनपढ़, गंवार, इन्हन के लड़कन के बियाह भा जात बा। अब एकर देखा, ई केतना मार पढ़े लिखे बाटे, लेकिन एकर का जानी कहाँ से देखुअरवा आइ जात बा, अब बियाहवा होइ जात बा। एके हमार मनई बा, एकदम निघट्टू बा, एकदम जना ओकरे कुछ समझई में ना आवे। हमरे बेटवा के बियाह कैसे होए, हमार बेटवा लागत रड़ुए रह जाए का, बतावा। अरे बाप रे बाप, अरे मोरी माई, हमरे तो ओकर बतिया सुन के एकदम चक्कर आवत बा। हाय हो बप्पा, आखिर ओकरे कवन घर दुआर बा, कवन नौकरी बाटे? बतावा, हमरे किने घर दुआर तो हुक बाटे। अब बेटवा तो ओकर करिया काबर बाटे, बाकी देखा, कहत रहा है अपने मुँहे 1 लाख रुपया नगद, एक फोर व्हीलर, और सर सामान जितना चलत बलत बा, कुल देबे। अरे बाप रे बाप, अरे बापा हो, अरे मोरी माँ, हमरे बेटवा के बियाह कहिया होए, हमें कहिया दान दहेज मिले, हमरे घरे गाड़ी घोड़ा मिले। अरे बाप रे बाप, एक जने मुँह फुकौनू पता ना कहाँ नद्दी गाड़ू हन खाए ले ही, एक कढ़ैया खाए घूमे बना बनान मिल जात बा। उनके त सोचे फिकिर नाई बाटे कि बेटवा कतौ देख देखुआरी करी, कतौ से आदमी जवन ह चढ़ाऊ ऊपरी करे, बातचीत होए, अब खाए ले ही मनमानी घूमी है। चलत है आज बताई। बाप, उ अपने मुँहे कहत बा फोर व्हीलर देबे। अब त ओकरे घरे में गाड़ी, घोड़ा, सर सामान, दान दहेज, पतोह कुल आइ जाए। हमार किस्मत एकदम फूटी बाटे, देखी कहाँ है मुँह फुकौनू। no, no. कहाँ गया हो? कहाँ चला गए, देखाता ना है। एक्को क्षण दिन घरा रहइ ना चाहतेन। पता न कहाँ घूमत रहिहैं, घूमत रहिहैं, अइहैं खाइ लेइहैं, फिर निकल जइहैं। देखा, अब बात करवइया रहे हम कुछ, मौका बट बन गए। चलिए, अच्छा, दूसर काम कइ लेई। आवत हन, कब ले आवत हन? अब हमरे हजमइ नाय होत बा, हम का करी? कैसे, कवन उपाय लगाई, कवन दिमाग लगाई? कब ले अइहैं उन? तब से कुल बातचीत होइ जात बा ओकर। अब देखा कब ले आवत हैं, इनके इन्हें कुछ कही हम। बतावा, कहाँ गया हो? पता ना कहाँ निकल जात हैं, इनके कुछ सुनावे समझावे ना करते। जबले कहब ना तबले हमरे बड़ी गर्मी होत बा, बड़ी बेचैनी होत बा। अरे बाप रे बाप, आइ जातन कैसे कहि देइत ने। हाँ, कैसन चाउरवा लेके वहीं बैठल है रे? ते पानी उनी लिया। पानी उनी ना मिले। हौवा बुला ले नहीं चाहे, तू भैया ते यहाँ के ले बैठ गए दो। ऐसा ना ना, जैसे तू है ना, वैसे तो वही लोगों मिलत हैं। चहेटू पहेटू, दुनिया भर के तू जौने ढंग का बाटा ना, का रे, वही ढंग का पेट्रोल छुआ लो का तोरे घर में? ना, हमरे आग लाग हो, आग। जाने? आग लगा हो? अब हमार लड़का अब रड़ुआ रह जाए, अब पक्का रड़ुआ रह जाए, कुलन के बियाह होइ जाए, अरे परोस से सब के होइ जाए, बाकी हमरे लड़के के बियाह न होइ पाए। ना, हमें ना आशा बा कि हमरे लड़के के बियाह होइ जाए। काहे कि अपने लड़के के बियाह न होए हो? कैसे होए? हैं? कैसे होए? अरे, जैसे होला वैसे होई। देखुआ रही हैं, हमरे लड़किया के रजगत से शादी होई। न नौ मन गेहूं होए, न राधा गवने जइहैं। तोहरे लड़के के देखुआ रहत हन। ए, हाँ। नौ मन गेहूं होई, राधा गवनो जइहैं। ई कहाँ सोच ले हो? हमार लड़किया तू लाखों में खाली एक बा। बैठ के देखा, तोहार भेजा खराब बा। तू खाली ऐसे ही देखा, सबको होत जात बाटे। केकर होई जात हो? तब तक अरे, केकर होई जात हो? बगलिया ये बही आज देखुआर आए रहे। पता तो तोहे कुछ रहत ना, वा ओकर बियाह तय होई गया। केकर बियाह तय? नर्रू के लड़कवा का। करियुआ का? हाँ। ए, काका। अरे, इतना ही ना, उ तो हम का करे पता ही पाई। जात रहे मरचा आने, जाना? हाँ। मरचा आने तो बरंदवा में बैठा रहन हैं। हाँ। और बातचीत खूब होत रही है। हाँ। तो हम पीछे में खड़ी होइ गए, हम कहे, "के आदमी बाटे?" हाँ। रच के झाँके हैं। हाँ। देखत है तो आदमी कुल अनचिन्हार, और वह देखुआरी तहुआरी लेन देन वाली बात होत रही है। लेन देन वाली बात? अरे पूछा जिन। का का देत है? त हम ना गए, हुई खड़ी हुई सुने। हाँ। अपने मुँहे उ कहे से, हाँ। एक के फोर व्हीलर, फोर व्हीलर? एक लाख नगद, और जवन चलत बलत बा, फ्रिज, फ्रिज, कूलर, टीवी, पंखा, कहे से एक्कौ न बाकी है। तोहाँ खाली ले जाए सका तू जितना। हाँ? एकदम जान ला कि इतना देब, इतना देब कि का आए हैं? अरे, कुल बातचीत होइ गई, तय तमाम होइ गई, अबहिं जाते हैं। अबहिं जाते हैं? हाँ, अबहिं जाते हैं। अरे, तो अरे, पानी मांगत रहा, पी ले तब जा। ना, ना, पानी वही शर्त पिए जब तक ओकर बियाह बिगाड़ न देब हम। जा, तब दिमाग लगावा कौनो। हाँ, तो अब हमहू उहे गठियाए लेत हई कि जब से हमरे बेटवा के बियाह न होइ जाए, तब से एह गाँव के कौनो लड़कन के बियाह न करे देबै। जैसे ही बने कौनो न कौनो खेल खेलबे करब। तोहरी गलिया है। हार गएन, पता नहीं कहाँ गएन। हाँ, आज हम बगाड़ के तबे मानब कि हर गएन खोजे आत हई हम दौड़ाई। इतना दूरी चला गए। अरे हे मनई हे। अरे हे भैया हे, तै सुन ला हे। हाँ, हाँ, तोही काट, तै रुक जा, एक मिनट। मोर भैया, तोहार गोड़वा धर लेते, मोर भैया, रुक, रुक जा, रुक जा, रुक जा। रुक, एक मिनट। ए, का हो? रुक, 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 घबरा तू का? रुक, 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 रुक। अरे भैया, तोही का तई, तई रुक जा। अरे, ए भैया, तई रुक जा। कहाँ से आवत है? आवत ही भैया, देखुआरी कई के। देखुआरी कई के? हाँ। केकरे घरे गल है? नर्रू के घरे गल रहे। नर्रू के घरे? हाँ। हाँ, उनके लड़किवा के? हाँ, हाँ, हाँ। अच्छा, देखा, ठीक होइ गइल पक्का? हाँ, लड़कवा तो ठीक है हो। एकदम, पक्का कर दिया सबे? पक्का, हाँ। पक्का। अब देखा, पूछे पछोरे रहा केहू से, लड़कवा बम्बई में रहाला। अच्छा। और लड़किया में कौनो कमी नाहीं बाटे। हाँ। और भाई घर दुआर तो बटले बाटे, देखबे कइले है। हाँ, देखे घर दुआर। हाँ, अच्छा। भाई हमार पड़ोसी बाटन, हम बहुत कुछ जानत ही उनके बारे में। का, का जानल बतावा? देखा भाई, बतावे के कहता है तब बताई देत है हम। ठीक, बता दी? हाँ, बता दे। हाँ, देखा, लड़कवा का काम करे जानता है? उ हो बिल्डर, बम्बई में हो। हाँ। हाँ, त जाने ला उ कुल प्रदूषण वाला काम होला। अच्छा, अच्छा। और गुटखा पान त आजकल नॉर्मल हउए, सब खाला, एकर कौनो बतिये ना बा। और एक भौकाल त इतना पी लेला। पीबो करला का? नहीं, हमार कहै मतलब उतना ना पिए। भाई, काम वैसन करेला प्रदूषण वाला। भाई, तई तू ना पी लेला, अब पियत पियत त कबहूँ जादो पी सकला ना, इहो बात हो ना। हाँ। ई बताओ, अच्छा, का का देवे के कहा? ओके यार, त 1 लाख रुपया नगद कहे रहे। 1 लाख? हाँ। और? एक ठे चार चक्का गाड़ी। चार चक्का? और का का? और जौन ये रीति रिवाज चलत है, बेड, अलमारी, सोफा सेट, पिलर कुल, कुले कुछ, सिकड़ी। यही कुल देवे बदे। अच्छा, इतना सामान? ए भैया, एक के बात बताई? बतावा भैया। देखा, बता देती, लेकिन बतइबे त ना। नाही भैया, बताइब काहे? देखा भाई, अगर लड़की के शादी केहू करला, हाँ, समझत है, बहुत सोच समझ करला, यही से हमहू सोचत है बताई देई, बता देई ना? बता दे भैया, का बात हुए? देखा भाई, हमरे पड़ोसे के बात हो, कबहूँ अइबे त पूछबे करबे। हाँ भैया, पूछबे करब। ऐसन हो ना, लड़कवा कबहूँ कबहूँ ज्यादा पी लेला। देखा, कहे जिन, कबहूँ कबहूँ ज्यादा पी लेला। बहुत ज्यादा पी लेला का? हाँ, कबहूँ कबहूँ पी लेला तना ना, नलवा में गिर के पड़ल रहला। सही में? हाँ, देखा भैया, बता जी। नहीं भैया, ना बतइबे ना, ना? नहीं, नहीं भैया, हाँ, और बतावा, और बतावा। हाँ, पी के गिर जाला ना, अब लड़की बियाह करबे, तू तो समझते है। हाँ। अब करे तोहर सबके बात, लेकिन देखा बा, ई बताए जिन कि हम कहे हैं। नहीं भैया, ना बताई। हाँ, तो भाई लड़की वाली बात हो, इसे हम कह दे। अब तोहर से बियाह करे को बहुत अच्छा त तू बता करा दिया। और ना करे को जिन नहीं जिन करे भैया, हम जाते हैं, हमें काम बा। हाँ, चला, अच्छा, चला। ठीक। अरे यार, ई त बहुत बढ़िया मनई रहल यार, जौन बता देहे हम सबके। सही का? नहीं त अगर हमसे लड़की के शादी करी त जिंदगी भर समझ ले रोवत हमार बिटिया। हाँ। चला भाई, जौन 10,000 दे के आए हैं, हाँ। अब चला उहे ले लेवल जाए भाई। हाँ, हाँ, चला। शादी अब उनके यहाँ न होई अब। ठीक, ठीक।